या आज जौन है, यह साइत हम मौका पे फैजाबाद डिस्ट्रिक्ट मसौधा मिल, तो आयन रहा जनकपुर अपने भाई के, आयन रहा आज अपने बबलू का लइके जाए। तो ये भैया पांडे जी हमरे जौन है, मधुकर पांडे जी, और ये अजय तिवारी। अजय तिवारी। तो हमार कहे के मतलब ई है भैया, मिले तो बहुत अच्छा लाग भैया। हमरे घरे ये गए रहा पांडे जी, मधुकर पांडे जी, बहुत छोट के रहन हम तब ये गए रहा। अब सोचो कि लगभग आज 15-16 साल बाद ही मुलाकात भया आपसे। हाँ? और जियरा गदगद होइगा। गदगद। और ये पांडे जी 14 साल में भगवान राम बनवास कइके लौट आए रहे, ओकरे बाद 1-2 साल बाद हाँ, बताओ भैया। हाँ। और ये भैया हमरे पांडे जी, देवेंद्र पांडे जी चरौठा, हाँ। तो हाथ गोड़ तो हमारे ये पांडे हैं भैया। हाँ, हाँ। और करिया जी आए हुए हैं। हाँ। और ये हुए ऊ, का हुई? यही जानत हो का हुए? जिगर हुए, वह बताइन हुए। हाँ। तो गोंडा बस्ती बलरामपुर और गोरखपुर देवरिया सुल्तानपुर वालन से निवेदन है भैया कि ये हमरे अजय तिवारी जी और ये मधुकर पांडे जी, हाँ। तो इनके दुइनो जन के फेसबुक पेज और इंस्टाग्राम, यूट्यूब आप लोग जाए के भैया सपोर्ट करो, फॉलो करो यार। है, अभी जान लियो कि रिश्ता अब तू समझ लियो यही मा कि जब जनकपुर आना तो का होई, का कहत है। अरे, जीजा लागत है। अब जीजा समझो लागत है तू। ना, जीजा है। अब करिया जौर फैलिगा यही पे। जीजा हुए भैया ये। तो आज दबुआवे के मौका मिला है इनका। तो हमार कहे के मतलब है भैया कि इनका दाब दियो यार, पांडे जी के, मधुकर पांडे जी के और अजय तिवारी भैया के, तो आप लोग भैया दाबो, ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो यार। यूट्यूब पे मधुकर पांडे ऑफिशियल। मधुकर पांडे ऑफिशियल यूट्यूब पर है भैया, वो आपका? अजय जहाजी। अजय जहाजी के नाम से है यूट्यूब पर, और तो सब सपोर्ट करिए। आप लोग सपोर्ट करो भैया। आप कुछ दो शब्द कहा चाहत हो? हाँ। दो शब्द बोलो, कुछ गाना वाना सुनाओ। लालू जी के आवाज सुनावा चाही थी आपके सभी फॉलोअर्स का। बिल्कुल सुनाई दियो। राबड़ी देवी ने सब गड़बड़ कर दिया है। बिहार में कौनो एक बीरा पानो नहीं पूछता है, इसलिए मैं बिहार में नहीं बल्कि गोंडा जिला में जाके और तिवारी जी से मुलाकात करके वीडियो में वायरल हो जाएंगे। हाँ। बिहार में कतई नहीं रहेंगे। बिहार बहुत बुरा लगता है। देखत हो भैया, भाषा अब समझो। हाँ, और एक आवाज भैया हम दिया चाही थी राजकुमार हीरो पे। हाँ, बोलो। ना तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से, बंदा डरता है तो सिर्फ परवरदिगार से। गेंडा स्वामी, हमारे कमांडो इतने खतरनाक हैं, पत्ता हिलने के पहले पेड़ काट डालते हैं। जरा पीछे मुड़कर तो देखो। देखो भैया, सुनो तो आप लोगन से निवेदन है यार कि इनके फॉलो करो, लेकिन ये पांडे जी हमरे काव कहा चाहत हैं? पांडे जी, हाँ। चैनल के एक गीत सुनाते हैं। हाँ, कौनो गीत सुनावा, जौन हमरे सबका अच्छा लागे और तोहरा पब्लिक का। बहिया में सनम जिंदगी अब बिताइब हो, तोहरा बहिया में सनम जिंदगी अब बिताइब हो। अइबू दुलहिन बनी अगनवा, अइबू दुलहिन बनी अगनवा, चहक जाई हो। वाह भाई वाह। तोहरा बहिया में सनम जिंदगी। पांडे, तालिन बजाए दियो भैया। वाह भैया। लेकिन अब ये बहुत अच्छा मधुकर भैया हो, बहुत अच्छा गावत बहुत अच्छा गावत है, बहुत तगड़ा वीडियो बनावत है, सार हुए। तो आज इनका दबुआई दिया यार। तो एक लाइन इनसे है, कहा चाहित है पांडे जी से। हाँ। जी भैया। कि कौनो दिनवा शिकारी हो जइबू, हमसे मिलबू हमारी हो जइबू। तो आज मिले हैं बहुत दिन बाद, लेकिन आप लोग भैया सपोर्ट करो यार, मधुकर पांडे और भैया का अजय तिवारी। अजय तिवारी के नाम से भैया, और मधुकर पांडे ऑफिशियल यूट्यूब है, आप लोग ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो भैया।